कमरिया मोरे हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरे हाय हाय हाय, कतनी सुंदर ही हम। नाय बड़की अम्मा, गाँव भरे में तू सबसे करिया। का कहो दहिजरी पुतऊ, हम सुंदर हिन कि करिया हिन ने मरत ह तू? अरे नाही बड़की अम्मा, हमहू ताल से ताल मिलावे आइए रहन। अरे तू दहिजरी पुतऊ आयो रहा ताल से ताल मिलावे, अरे भाग जाओ ना, तुका यही टिनिया तोप देबे, बगाड़िन देब तुका। करिठवा रे, अब हमरे गाना मइहाँ टांग अड़ावे आया ना, मरी कटऊ ने के, भाग जाओ ठइन से ना। नाय बड़की अम्मा, इतना सोचत हू, उतना करिया हम नाय हन। अतना तेज घाम होत है, मैचवा खेल के आए हन, यही मारे हम करिया दिखाई दीत है, नाय तो तुमसे हम ज्यादा गोरहर हन। हाँ? अरे दहिजरी पूत का करे हमरे घरे आया है रे, हम्मे छुए ना, नाय हमहू करिया होइ जाब रे। जाओ बड़की अम्मा, एक तो बात बतावे आए रहन, वहू ना बतइबे, जाओ। कौन बात बतावे आए रहा कल्लू? बताए दे कल्लू, बताए दे। बड़की अम्मा, पहले हमें 10 रुपया दो, तब बतइबे कि का बात है। अरे कल्लू, का बात है, का बतावे आयो रहा? 10 रुपया ना है, आज तुका हम 20 रुपया देबे, लेकिन तू हमें बताए दो का बतावे आयो रहा। अरे जाने ना बड़की अम्मा, तोहरे खेतवा जौन है लुइया वाला, ओमहा चोर घुसे हैं, सब चोरी हो जात है तोहरे लुइया। के चोरावत है रे कलुइया? बताए दे तनी। अरे बड़की अम्मा, जे तोहार सबसे हित है ना, तोहार सखी सहेलर लोग, उन्हीं तोहार खेतवा पूरा गाड़े बहाए देथी। के रे कलुआ? पूरा गौवा हमार सखी सहेलर ही, के हुए रे? अरे उन्हीं बड़की अम्मा, जेका खूब चाय पकौड़ी ठुसावत हू सुबेरे। केहका इतना जुर्रत भवा कि हमरे खेत में से आलू चोराए चोराए ले ले जात है। हम जान नाई पाएन, केहका कहत हस रे कलुआ कि हम चाय और पकौड़ी पियाई थे बनाए बनाए? अरे उन्हीं के साथे, जेके साथे तू उठत बैठत थिउ, सोवत जागत थिउ। हम जानिन नाई पाएन केहका चाय पकौड़ी खवावत रहेन। आ का बुझी बुझावत है, 10 रुपया लेना है कि नाई लेना है तुहें? नाई नाई अम्मा, बताई तो, रुकी रहो, रुकी रहो, लेबे 10 रुपया। सुनो, उनके नाम के आगे द और ला से शुरू होत, सब सोचो के? अरे ललकी और दखनहिवा, अरे भतार काटी नहीं कहे, अरे बाप रे दादा रे दादा। हमरन थालिन मइहाँ खाए, हमरन थालिन मइहाँ छेद करे खूब। हाँ बड़की अम्मा, हाँ, अतनी देर से हम यही समझाई था, लेकिन तू समझिन नाई पावत रही। अरे कलुआ, अपन लाठी निकार बम्बई वाला, आज चला जाए खेते में पधोर के, और खूब मार के बहाई दीन जाए इनका दोनों के, बड़ी चोर ही है दोनों। हाँ, हाँ, चलो बड़की अम्मा, हम रखे हैं लठिया, चलो दीत है, चलो। आज चलित है, आज चलित है से उनका मारब, यही कदर के मारब कि वह जिंदगी में यहाँ चोरी करे 100 बार सोचिहैं। अरे दखिनहा, एमा तो उजलका लुइया देखात है, ललकना लुइया तो देखाते नाई है। अरे ललका और सुफेदका मइहाँ का धरा है, आई जल्दी जल्दी खोद लियो, फ्री के आलू पावत हियो, और मोटकी भतिया काटी आई जाई तो घसीट घसीट के मारी हम्मे दोनों जन का खूब। और आलूइयो ना लेके जाए दी। चलित है ललका जिज्जी, घरे का कंडा सुलगाइब, और वही में आलू खूब भुजबे, और खूब भूज के, और खूब चुटुर चुटुर खाबे, और खूब सोंध लागी अलुइया। अरे लई चलिहो अलुइया, तब भाई तो भूज के खइहो। अब लई जाबे एक कुकर आलू धई देबे, तके इधर हम आटा साने लागब, तके मर मसाला बटोर लेबे, और खूब आलू भूज के, तके परेठा बनाई के खूब, तके यस खाबे, यस खाबे, जब तक पेट फाट न जाई, तब तक खूब खाब आलू परेठा। जानेउ नाय ललका दीदी, हम्मे आलू के परेठा और दही अतना नीक लागत है, अतना नीक लागत है कि का बताई हम। तू कहे तो हमरे मुंह में पानी आवे लाग। जानेउ नाय ललका जिज्जी, ई मोटकी भैंसिया हरामिन अतना ही कि का बताई, अतनी हरामिन कुतिया ही। बताई थे मने अतना आलू बोए ही, यक्को झबिया आलू हम्मे सबका नाय दे सकी ही। और हमरे सबके अतना फरत है, हम इनका को जाने कौन कौन सब्जी लाए लाए सब दिन। अरे बताई तो घुइया भवा, सखरुआ भवा, सीम बोए रहन, कोहड़ा बोए रहन, लौकी बोए रहन, तरोई बोए रहन, सब लाए लाए इनका खवाए डारेन, जोंधरी बोए रहन, वहू लाइन खवाए, लेकिन यक्को झबिया हम्मे सबका आलू नाई खवाई सकी ही। अरे उ दलिद्रिनिया मोटकी भैंसिया, अरे उ आलू दई पाई, आ चाहे सब सड़ जाए खेतवा के, लेकिन उ यक्को झबिया कोई के यहाँ आलू नाई देती, इतनी हरामिन ही। अरे तो हमहू सबे जिज्जी तो दीन जात है सब्जिया सब, आ उ भतार काटी देबे ना करी कुछ, तो हमहू सबे चुप्पे अलुइया खोद ले चलो, ले चलो, तब भाई तो ओका पता चली। देखत हो भैया बाबू, मने बताओ चोरियो करत ही और मने सीना जोरियो करत ही। बताओ काँक काँक के दिहिन नहा, तैसे काँक काँक सब निकारे लेथी भतार काटिन। हे ललका जिज्जी, एक झबिया भर गवा है और एका ले चलो घरे धयावा जाए, तब अब्बे फिर आवा जाई। हाँ? बताओ हाल भतार कटनिया एक झबिया तूरिन ही आलुइया, और कतना आलू एका धयई है, तब फिर आई है तुरी है आलुइया। अब बताओ हाल हम्मे साफ कई दिन हम्मे लूट ले गई सब मिली हराम का जादिन नहीं कहे। रुक भतार काटिन आई थे, रुक जा, तू आलू लेके जाई है हमार। बताओ हाल चोरी खोद ली से आलू पूरा, और तके लादे लिहा जाती घरे धरे। रुकी रहा तू भतार काटो। हे ललका जिज्जी, वो मोटकी भैंसिया आई गए, भाग जल्दी से भाग। ले भतार काटिन और चोरई है आलू हमरे खेत में से। ले जौने हमरा चोरी करे आई हो हमरे खेत में से, खूब चोरी करके ले ले जाती हो। ले भतार काटो, हमरे हाथे से प्रसाद पाई जाओ, बस चोरी करब भूल जाई हो तू। अरे मोटका जिज्जी उठ परो, अरे मोटकी भैंसिया उठ पर, हमरे ऊपर बहुत मारे, बहुत मारे, आँखी वाँखी फूट गए रे हमार, गवा। अरे भैंसिया मोटकी उठ पर, अब ना आइबे